छान छान बदले तोहरा मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ। छान छान बदले तोहरा मिजाज रजऊ, धोखेबाज रजऊ। ए जीजी, अरे का करती बाटू? चलबो नाई भोले बाबा थनवा शिवलवा पे? आओ, आओ ललका बहिनी, आओ, आओ, आओ। अरे भात बनायन, ये सब्जी छौंके होई जाए, पट्ट से ती हम जानो नहाए धोए बाटी। वहर फिर जाए के रही मेलो, तो हम कहन लाओ बनाए बनाई ले, खनवा धई देई। आही रे मोरी मैया, जाओ हमार जिज्जी, तू अबहीं खनवे बनावती हो। अरे दखिनहा गई बड़की तिउराइन के साथे पूजा करे। चलो, चलो, चलो हमार जिज्जी, चलो, चलो, बड़े जने के ना हुआ तो कह दियो कि सब्जिया देख लिए, और आओ चली हमरे परछी के तबही लगे आवा जाए। अरे हमार बहिनी रुक जाओ, खाना पानी बनावत रहन, तनी दुई लोटा इहड़ बियड़ मार लेई। अच्छा हमार जीजी जाओ, जाओ जल्दी आओ, हमार जीजी जानती हूँ नाई, सब लोग गई मने पूजा परिष्ठा, भिनौखवे का हुआ था, दुपहरिया पूजा हुआ था। हे पार्वती मैया, हे भोले बाबा, हमार सारी मनोकामना पूर करो, हमरे जिंदगी में खुशहाली लाओ, रोजी रोजगार दियो, चार पैसा के मनई रही, हमार लड़के बच्चे हमार कहा माने, हमार पलवार झिनकू बप्पा। अइसन कइ देतू पार्वती मैया कि ये केहनो मेहरारू के देखते ना, बहुत छिनरा निकर गए है ये। अइसन इनके बुद्धि के फेरौटा मार दियो, अइसन फेरौटा मार दियो कि ये जतनी बहिन बिटिया ही सबका आपन बहिन बिटिया समझें। ठीक है, हमार घर खुशहाल कइ दियो पार्वती मैया, भोलेनाथ बाबा। आय, ई जिज्जी कुछ मनौती मांगत ही का? हे पार्वती मैया, भोलेनाथ बाबा, अइसन कुछ कृपा कइ दियो, अइसन कुछ कृपा कइ दियो कि हमार बूढ़ा हमें ना बोले, ना गरियावे, ना कुछ कहे, हमें एको काम ना करे दिए, एकदम रानी बनाए के राखे रानी। अइसन कुछ कइ दियो कि हमार बूढ़ा जौन बाटी, उ देवरनिया के हमरे चीज उज ना दिए, चीजिया हमहू के दे दिए। अच्छा, तो ललका जिज्जी और बड़की जिज्जी हमें नाई बोलावा चाहती रही, बताओ ले हाल। आई हैं यहाँ शिवाला पूजा करे, लेकिन हमें नाई बोलाई। ये सब जानती रही कि हम जान न पइबे, लेकिन हमहू ये सब डारी डारी चली है ना, तो हम पाता पाता चलब। हमहू कम खिलाड़ी नाई है, बहुत बड़ी खिलाड़ी है। कौनो बहुत भारी मनौती मांगत ही का? एक घंटा से अँखिया मुने खड़ी हैं। अरे नाही हमार जिज्जी, कौनो वैसन मनौती नाही मांगित बाटे। बस माता रानी से यह कही थे कि माता रानी हमार पस परिवार सुखी रहे, खुशी रहे, धन पूत के बरकत दियो, हमरे सखी सहेलर बाटी वनहू कहिया खुश राखो, धन पूत के बरकत दियो। जितना हमार भैया बहिनी बाबू दीदी लोग हमार वीडियो देखत बाटी, वनहू सबका खुश राखो, वनहू सबका धन पूत के बरकत दियो। अच्छा, भतरा काटो नहीं का, एतना कुल मांगत है, उ कम बाटे। अरे दखिनहा, का कहत बाटी हो? हे जीजी, कहत कुछु नाई बाटी ना, बस सोचत रहन खड़ी होई के। सोची तो बड़की जीजी पूजवा कइले तो हमहू करी। काहे से हमें बहुत जल्दी बाटे, हम पल्लवा जान लियो, ऐसे भीड़ का आए न बहिनी। हाँ, हमरे देवरान जौन मेर बाटी ना, वो घर में हमरे कहा लहसुन प्याज न छोड़े, उठाए ले जाए। वो खाली दाँव देखा थी कि कब दाँव मिले, कब चोराई धई लेई। उहे वाली हाल ही बाटे, पूजा के जगह ही पहिया बैठ के गलछर्रा उड़ावत हैं। अरे नाही जीजी, नाही, ऐसन कौनो बात नाही है, मने बताई तो बाटे। अच्छा जीजी, चलो गलती होई गई हमार जीजी, गलती होई गई। एक तो चलो भाव भजन होई जाए, काहे से और मनई बहनवा खड़ा है सब पूजा करे के लिए। पार्वती तोहर सैया मैं देखि आयो, पार्वती तोहर सैया मैं देखि आयो, पार्वती तोहर सैया मैं देखि आयो, पार्वती तोहर सैया मैं देखि आयो। मस्तक पे उनके मैं चंद्रमा देखि आयो, मस्तक पे उनके मैं चंद्रमा देखि आयो, पार्वती तोहर सैया मैं देखि आयो, पार्वती तोहर सैया मैं देखि आयो। पार्वती तोहर सैया मैं देखि आयो, पार्वती तोहर सैया मैं देखि आयो, पार्वती तोहर सैया मैं देखि आयो। जोड़ा में उनके मैं गंगा जी को देखि आयो, जोड़ा में उनके मैं गंगा जी को कि नाई? बड़की बोल का भई बाटी, तोहरे लेखे केउ हइये नाई है मानो, दुनिया में तू ही एक ठू बाटिउ। हम इतना तोहर बात सुने खातिर नाई बैठी, दखिनहा, जानिउ कि नाई? ना हमरे साथे आइउ, ना हमरे साथे जाओ। हाँ, जाओ पहिले, जब इतना बहुत अकताई रहा तो सुबहिया अच्छा काई लियो होती, पूजती बैठी कहिया। जीजी, पता नहीं कान काहे ना, केउ हर बोली भी सही सुनावत है, केउ हर बोली भी सही सुनावत है, अच्छा नहीं लागत है, जानू कि नहीं? हम तुम्हें कुछ नहीं कही तो तू हमें कुछ ना कहो। सुबेरे वैसे बैल खत्ती झगड़ा होई गए, वो काकी के लड़के बैल छोड़त रहे, वहीं गए दू ठो हमारे लड़के तूर लिहिन तो बहुत हाथ टूटी गवा। है नहीं कहे, अब वह बोलित नहीं, बोलित नहीं, खाली हमार मजबूरी है, इतना ते हम नहीं बोलित है, नहीं तो जब तो हमहू बोली भी सही सुनावे जानित बाटे। दखिनहा, बहुत बेकार है तू, चार मनई मनई लायक तू है नाई, समझी कि नाई? तुहे खुद सोचे के चाही कौने जगह आए बाटी। आए के भोले बाबा के दरबार में कभिया झगड़ा करा जात है, जौन तू बहुत अपने आप के अफलातून बनी रहतू, जौन तोहरे मुँह में आवत है तौन तू बोलत चली जात बाटू। जैसे ललका जीजी, हम एक बात बताई दी, हमार दिमाग सही नाई है। एक तो सबेरे फोन आए रहा कलुआ बप्पा कहिया, वनसे दुई झपट्टा होई गए। बुढ़ऊ आए गियन पटकिन, वनहु दुई झपट्टा होई गए, वनहु से हिया कहीं 12 बजे तक खाना में बनावत हो। और दूसर बात, लड़कियों हमारे कहे में नाई है ऐसा ही, जानो जवन कहा ओकर उल्टे करत है। आजकल वो पढ़े नाई गए, पता नाई जानो गिन्नी नगर जानो मैच होत रहा, वहाँ गिन्नी नगर मैच देखे गए, खेले गए। तो बताओ हमार दिमाग नाई खराब रही? आओ हम पूजवा कई भयन है, कई लियो, बहुत चपर चपर बतुआओ ना। बड़की जिज्जी कौनो बात बोल दिया थी तो कौनो बात नाई है, लेकिन ललका जौन तू हमें बोली है ना, जौन पाई हो तवन, भले स्थान पाई, हम आज कुछ बोलब नाई, लेकिन बिहान जब तू मिलबो ना तब तोहार हम बताई वही लागे। हे, हे, सुना, सुना, का तू कह लेबू हमार? का तू कह लेबू, बड़की मंत्री है उ? अब का कह लेब ना, एक बिहान बताई, बिहान तो होई दियो, तब बताई वही लागे। बहिनी लोग, जितना जनी आज देखा थे भैया लोग ना, सब बिहान तनी आयो तो देखी थे हमार काव कैले हैं, हम पकड़ के इनका झोंटवा उचार दिया भाई। काव ये सोचे हैं।